छोटका, ऐसन कौनो बात नाई है, ऐसन कौनो बात नाई है। तोर गेदवा भले पीछे जाई आगे, लेकिन तोर जीत होइ जाई, हमार हरवे रही। हाँ। दुनहु जने हयो, अगर जे कहूँ हम्मे ही गेदा नाई खेलायो, तो दुनहु जन के गेदा उठाए के हम कुआं मा फेंक द्याबै। हाँ, हमार माई गेदा नाई खरीदिन है, तोहरे लोगन के माई गेदा खरीद के दिहिन है, तो तोहरे लोगन हम्मे नाई खेलैबो? बताओ हम्मे। का रे बुआ, जब तै जवान होई गए, तब लड़कन के पीछे भागे के चाही कि गेदा के पीछे भागे के चाही? बताओ हम्मे। दहिजरी पुतवा जेतने ही छोट है, वतने ते खट्टा है, वतने खट्टा है, केतना बेशर्मी करे आवत है। अब बुआ हे, छोटका से ना बोलो, हमसे कहो, हम बताई पूरी बात के मजा। हाँ, हमसे पैबो, वहसे नहीं मिले वाला है। हाँ, तो करठो दहिजरी पुते का बतावे वाले हसे? बताओ, बताओ का कहे वाले हसे? हैं? करठो दहिजरी पुतौ, तोहरे लोगन हमार मजा लियती हो, हमार मजा लियती हो। यही के लेखे हम घर में महकी नाई टिकैत हन, लेकिन एन्हरे जब लइके गेदा बैठ गइन है हिया आई के बगैचा में, त हमहू के लालच लागी गवा। अबही ले हमार बापा, हमार माई कहत रहिन कि बहिनी, यहाँ गेदा खेल खेल के सियान होइ जाओ। हाँ, आज इनकर माई आई गई ही त कहती हैं, "अरे पाबंदी मा रहो, पाबंदी मा रहो।" देख ले रे बुआ, तोका गेदा खेले के ज्यादा शौक है, तब बढ़िया से कचा के बाद एक ठो चुम्मा दे दे गाले मा। और देख हम फौरन में तोका गेदा खेलाई देई थन कि नहीं। कहीं तोहन कलवा बहुत आगे बढ़ा जाते हैं तैं, बहुत ही आगे बढ़ा जाते हैं। हाँ, अब्बे हम तोर पकड़ के टेंगरी फाड़ दिए, इतना जान ली है, बहुत तोर जबान चले लाग है कैंची लेखा। हाँ रे बुआ, छोटका सही कहत है, एक गलवा मा वहका दे दे चुमवा, एक गलवा मा हमका दे दे। जैसे तुअर गेदवा बड़ा बड़ा नाई है, वैसे बड़ा बड़ा गेदा पाए जाबे खेले खातिर। हाँ, सही कहत है छोटका। करे केतना ही बेशरम है और ये, हाँ? केतना ही बेशरम है और लागत है कि तोरन के इज्जत पानी नाई है, यही कुल राह धरावत है तुअर महतारी। हाँ, आज उनहु के हम खबरिया लइया बाए। या दहिजरू पुताऊ लोग, तोहरे तिनहो जने ही आए के मरती हो। हम कपड़ा धई के बैठा हाँ कि एन्हरे चलिहे ननियौरे, यही सावन भदवारा में, लेकिन एन्हरे खेले मा बाझा हैं। बताओ, नाई जावे खे रे, नाई जावे खे तोरन के। अगर नाई जावे खे तो बताए दे, हम अबहिये मोटरसाइकिल उठाई के और चली जाई के हन। तोरे यही धसो, हाँ। हम तो जाबे करब माई, चाहे छोटका जाए चाहे ना जाए। हाँ तो चलो जल्दी करो, जल्दी करो, उठाओ अपन गठरी मुठरी। देखो पच्छू लन से बहुत कस के पानी आवत है। कहूँ रहवा मा भीज जाबो तब का होई? आधे राह मा पहुँचे हुए कपड़ा निकाल के दूसर कपड़ा पहिर लिहौ। हाँ। अरे नहीं दादा नहीं, ऐसन हम नहीं जाबे, हमार नियम औजार देखाई जाई तो सब लोग तो हमार मजाक बनाई दिया है। हम नहीं जाबे ननियौरे का, यह पानी बूनी माई, तुहे जाए के रहे मम्मी तो तू जाओ। या दादा, ई लड़कन के तैयारी बनाई के कहाँ जाती हो दखिनहा बहिनी? कहाँ जाती हो? का कही ललका बहिनी, का कही, बैठाए उठाए के छुट्टी पाई गयन है। त कहन कि नाई है, अब की सवनवा में निकल जाई भैया खिया। त वही जात रहन है लड़कवन के लइके। त पनिया वही तेजी आवत है। त यही नाई समझिया में आवत है कि लड़कवन के लइके हम जाई कौने बिधना माई। देखा दादा, लड़कन के हिफाजत से रखा, नहीं तो लड़कन का निमोनिया भई जाई। बहुत जल्दी लड़कन का निमोनिया पकड़ती है। हाँ। बहिनी जाई तहन, चाहे निमोनिया धरे, चाहे जवन मन होए तवन धराई। हाँ, लेकिन हम जाई थन। मर जो बहुत कचाई गए ससुरारी में रहत रहत के रे। एक तो उ दहिजरी पूत का जानते हो कि कौने हाल में रहती है, वही के लेखा औरो हम परेशान भयन है। हाँ। बहुत कस के पानी बरसत है रे मम्मी, हमार तो हिम्मत हारत है, लागत है कि हम ननियवरा पहुँचत पहुँचत आधे राही में बेहोश होइ जाबे। तोहसे कहे न कि नाई जावे के मन कहत है, तो लौट जा घर का, तो काहे नहीं ते मानत है? का कही माई, तू जबरी करे लागत हो, यही के लेखा हमरे तैयार भयन है, नहीं तो दुनों भाई वहीं गार्डन में बैठ के अपन आराम से गेंदा खेलत रहन है, लेकिन तो बहुत जबरी करत हो। जाओ बहिनी, निकल जाओ, जाओ। पूरब देसवा से चलले सोनरवा कि लिहे हाथे तीजरा। पूरब देसवा से चलले सोनरवा कि लिहे हाथे तीजरा। तीजरा तौ टांगे सोनरा लेवंगा के डारिया कोइलवा धधकावे। की जरा, पूरे बाई देसवा से चलली सोनरवा की हाथ लिहे तीजरा, आहि रे दादा सोनरा की हाथ लिहे तीजरा। हे मम्मी, हे मम्मी, अब हमरे बस के बात नाई है। बहुत बिजुआ हमरे जाड़ा लागे लागी है। जाड़ा लागी गवा, हगसियो लागी गवा। बताओ आखिर हम कहाँ जाई हग गए? हैं? जानत हो कि छिने छिनता हमरे हगास लाग जाती है, लेकिन तू तब्बो हमें ननियावा लेके जाती हो। ए रही जरे पुताऊ, कहे नहा तुमका, कहे नहा कि नाई है कौनो पेट झरवा, पेट झरवा दवाई खाई ली, लेकिन तै माने नाई। हाँ, कहूँ जाए के हुए, तै रही जरे पुताऊ, कहीं हगसिये लाग है। हाँ, बता, आखिर कहाँ हम कही जाई तोहका हग गए खातिर? इतना महका रोड परा है, इतना सुंदर चिकन, आ यहाँ हग देबा त बला में यह पनिया में उतराई जाई कि नहीं उतराई जाई? ए छोटका, छोटका रे, हमार त मना कहत है, वह माई के धोतिया अचरवा खोल ले, अचरवा खोल के बस वही में हग के और माई के खुटवा में बांध दे। अरे बड़के भैया, हमरा यहाँ मना कहत है, नहीं तो अपन में पैंटिया ना छूट जाई, पैंटिया ना छूट जाई रे बड़का भैया। हाँ। यहाँ तो दहिजरी कुतवा हमें मारिन कचवा दिहिन। ना लइके आए होतन हुआँ से तब छुट्टी मिला रहा थे। हाँ, एक तो दई महाराज लागे झम झम जमहा बरसत, और दूसरा देखा भौजी हमार खुश रहत हैं कि महका मुँह फुलाई देती हैं। हाँ, उनके तो गुस्सा लगबे करी कि अपना आई है तो इठू पगहवा लइके आइन है। ई नाय कह पाइन है कि लावा अकेले निकर जाई नैहरे माई, यह सावन भदवारा माई। हाँ, लेकिन सावन भदवारा में पहुँचन है, अब भौजी से कहब कि या भौजी कुछ चटके पटक बनाओ, ओकरे बाद खावा जाए हियाँ बैठ के। सावन भदवारा में कहूँ जावे आवे लायक नहीं है कि जावे आवे लायक हुए, तो कम से कम खावे लायक तो है, तो नीक नीक हुए बनवाइब और हुए खाबे। हाँ। जब कहूँ भैया मामी कुछ उल्टा सीधा बोलेन, तब ऐसने के तैसने हम हुआँ से भाग लिए, मम्मी रुकब ना कि रुक जाई हुआँ 1 मिनट खातिर। समझे, तुहार नैहर होए तो तू चाहे चार ठू गारी सहो, चाहे चार ठू बात सहो, तुहें सब जायज है, लेकिन हम्मे जायज नाई है माई, हम हुआँ नहीं रुकबे। हाँ। अबहीं ननियवरे के चौखटा देखे नाई हौ, लेकिन तोहरे लोगन के बड़ी बात आवत है, बड़ी बात आवत है। हाँ, या माई, भौजी रे, भौजी, या भौजी, या दादा, इनके घर में तो लागत है कोई हइये नाई है। हिया बहिनी ननदी, यह सावनवा भदवा में तू आयु है दादा, हैं? अरे अकेले हो तो अकेले, तू इठो पगहवो लइके आयु है, हैं? अरे बिटिया, तू आई गयू, अबहीं फोन मिलायु रहा त कहियो रहा हम घर ही बैठा हैं, तो तू इतने जल्दी में पहुँच गई है बच्चा, पहुँच गई है तो आओ बैठो, आओ बैठो, जाओ हो दुलहिन, का खड़ी होइके ताकती हो, जाओ कुछ बनाए के लेके आओ बिटिया, हमार ठंडाई गई ही, गरम हो जाए, जाओ। का बताई मम्मी आपसे हम, का बताई, देखत हो एक तो वैसे लियावा कीचड़ रहती है और दूसरा में तोहार बिटिया आई के हियाँ परेशान करती है, तो काहे ना अपने बिटिया का तू रोको करवाए पाई रहा कि जब उजरी दी तो हो जाई तब आई नैहरे मा, हाँ? तू बलाए लिही हो यह कीचड़ बवाल मा, बताओ आखिर के चली जेकर हाथ गोड़ सब सड़ के एकदम से गिर जाई, आय? बताओ तो तोहार बिटिया हो, तू ही सेवा सत्कार कराओ, हम नहीं कह पाई रे। हे भौजी, ऐसन नखरा काहे देखावती हो, हो? हैं? ऐसन नखरा काहे देखावती हो? बताओ हमें, आज 4 साल पे हम नैहरे का आयन है, ओकरी बाद तू इतना नखरा देखावती हो? नहीं बहिनी, हमें नखरा देखावे वाली बात नहीं है कि नखरा देखावे वाली बात हुए। हाँ, आपन जब बतलाती है, बहिन बहनोई बलाइली, बिटिया दमाद बलाइली, त बड़ा बढ़िया स्वागत करी। आ जब कहूँ हमार भैया आई के हुआँ से पहुँच जइहें, तब कही कि अरे जहुआवा दहिजरी कुतिया आई गवा है ढुआवे, यह जबान कहती है ई ससुइया हमार। हाँ, यही के लेखा कहन है बहिनी, यह के बाती पे तू बुरा ना मान्यो कि भौजी हमहीं का कुल कहती हैं। तो यह कुल तू हमरे बिटिया का पेट भरत ही हो, हैं? पेट भरत ही हो? बताओ हमें, अबहीं ले तू पेट नहीं भर पाई रहा, एक लोटिया पानी नहीं दिहु है। हमार नतिये दूनो वैसे खड़ा हैं, ओकरे बाद मैं नहीं कहती कि कम से कम उन्हन का गोड़ हाथ धोए कर उन्हन का लाई खाए का पानी दियाई। अब ऐसे यहाँ तो खड़ी झगड़ा करे में बाझ गई है। बहुत जोर मिर्चा लागत है सासू अम्मा, बहुत जोर मिर्चा लागत है। हाँ, अपन आवे तो दौड़ के चलाओ, अब पतोहिया की आए जाए तो ढसक पड़ जाए। या माई, तोहरे दुन्हा जनी ऐसे लड़बे झगड़बे करबा, हैं? बताओ हमें, अगर तोहरे लोगन का लड़ाई झगड़ा करे का है, तो अपन लड़का हम समेट लेइत हन और चली जाइत है अपने ससुरारी में। जतना हले लड़ झगड़ पावो, तोहरे लोगन लड़ झगड़ लियो, तब अबकी 8 साल बाद आई तोहरे ससुरारी, नैहरे मा। हाँ, एतना जान लिहो, एतनी दिन बाद आयन है, जैसे मुहारा पे पहुँचन है, तैसे लड़ाई शुरू कर दिहो है। हाँ। उ बात नाई है नंदी बहिनी, उ बात नाई है, यह बाती पर तू बुरा ना मानो। हाँ, तुहार महतारी हमें के कालागिरी हुए, कहीं दूसर नाई हुए। जब हमार नतवे आवत हैं त गंधवावत हैं, त वहाँ का नतवे आवत हैं त हमरे लिए महकत हैं। काहे ना हम गंधवाई दी? हाँ, काहे ना गंधवाई दी? रहे के हुए तो रहो, चार बात सहो, और नहीं तो यही लागे अपन लड़िका समेट लियो, अपने ससुरारी मा चली जाओ, समझो? हियाँ ठिकाना नाई है कि हियाँ ठिकाना हुए। तोहरे बाप के घरा हुए, हाँ? तोहरे बाप के घरा हुए, जवन तू आई हू तब तब फेरे। नाई है तो तू ही अपन चारों लड़िकवा बिटोर लियो और जाए के नैहरे चली जा। बिटिया हमारी आई है, हम ही बनाई के खिवाइबे। हाँ, लेकिन ते कहे के कवन तोर अधिकार पड़ गवा कि जवन ते हमरे बिटिया का ऐसे कहती है? बताओ हमें, कहाँ गवा बनवरिया? हाँ, अब नाई सुनती है मेहररुआ के बतिया। पहिलवा हम बोल दिहन हा त हमार बतिया सुन लिहे रहा, अब नाई सुनती है कि बिटिया अभी मुहारा पे पहुँची है, एक लोटिया पानी नाई पाई है, ओकरे बाद ई खड़ी होइ गई है झगड़ा करे खातिर। देखा बाबू भैया बहिनी लोग, सास पतोहे में जब झगड़ा छिड़त है, तो बदला नाई कहीं से ले पावत है मेहरारू लोग। जब बिटिया दमाद आए जाती है ना नैहरे में, तो उनसे बदला लेवे खातिर, घर से भगावे खातिर भौजी सास यह काम करत हिन। अब यह देखो माई कर हमरे, माई कर हमरे देखो, हुआँ से आई ना कि 10 दिन रहब, यह सावन भादव में हमरा जीवान हो जाए, लेकिन उनका माई भौजी मचा दिहिन दंगा। हैं? कितना महंगा दंगा मचा दिहिन है कि घर में हले के दिले नहीं कहती है। हाँ। आवा रे तोरा दूनो मिला, काहे हुआँ बहरवा खड़ा हौ? हैं? काहे बहरवा खड़ा हौ? नाही नानी, तोहरे लोगन के जतना झगड़ा बवाल करे के कइ लियो, आ हमहू आ छोटका चलन अपने अपने घरे। हाँ, हियाँ रुके के कौनो जरूरत नाई है कि कौनो जरूरत होए। जब माई के नाई कदर है, तो हमरे लोगन के काऊ रही? ऐसा नहीं होती तो सावन भादो में नाई आए के नैहरे बैठतीन, अपने घरे दुआरे रहतीन। हाँ, कि सावन भादो में आए के नैहरे बैठा, हर एक चीज का जानती हो कि तरह तरकारी के महंगाई आ जाती है, कौनो सागो सब्जी नहीं रहती है कि चलो भाई अपन आई है 10 दिन आई है तो 10 दिन साग पात काट के वह बना बना दे दो खाए लियाए। तो कहाँ के पाई इतना महंगाई में तरकारी दाल कि रोज दुनहा जून बनाई के देई खावे खातिर। हाँ, तो चाहे रहें और चाहे जाएं, हमसे नाई मतलब है कि हमसे मतलब हुए।